होइ गइल बाय। तू हमें छोड़ के केहू दूसरे से बियाह करे जाती बाटू? हम तो दूसरे से बियाह ना होवे देब तोहार। तो का करी, कहिए से तो कहत बाटी लेके भाग चला, लेके भागतो ना बाटा, तो का करी? अब हमार माई दादा हमार बियाह तय कर दिल बाटा, तब हम बियाह कर लेब। देखा, तू हमें ना मिलबू तो हम मर जाब तोहरे बगैर, हम जी ना पाइब तोहरे बिना, हम तोहसे बहुत प्यार करीला। दुखी मत हो, तू दूसरे आपन बियाह कइ लिहा, तुहे हमरो से निक के मेहरारू मिली। नाही, हम तुही से बियाह करब, हम दूसरे से बियाह ना करब। खूब हमार बड़की जीजी दखिन हो, खूब बहसी बहसा करैनी अपने बिटिया बेटवा के लइके। ये देख लवा लोगन के बिटिया बेटवा के करम गुण। तुहे हमें के साथे देखि जाला त देखा ल त केतना जरन हमें दुनो जने देखि देखि मनई। तू एतनी निक जवन बाटू हो, तबे कुल मनई देखि देखि जरन। एतना निक हंसे बोलेलू, जे देखि देखि जरी खुद ही एक दिन जरी के राख होइ जाई। तू जो हंस हंस के सनम मुझसे बात करती हो, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। तेरी चाहत जो मेरे साथ साथ चलती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। मैंने एक बार नहीं बार बार देखा है, तेरे हाथों में जो मेरी प्यार की जो रेखा है, तेरी खुशबू जो मेरे सांसों में महकती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है। तू हंस हंस के सनम जो मुझसे बात करती हो, बस यही बात जमाने को बुरी लगती है। अब बतावा, तू दूसरे से बियाह करबू? नाही, वैसे सही तो बतावा, हमहू तुहे छोड़ के ना रह पाइब, ना करब दूसरे से बियाह। आज देख के रामलीला करेजा हमार जुड़ाई गल, खूब हमार बड़की जीजी दखिनहो दूसरे के पंचायत में जात रहनी बतियावे। हमार बड़कियो जीजी दखिनहो बचरी बाटिन केहू के पर पंचायत में कुछ बतियावे लायक, नहीं त गाँव में केहू के लइका कुछ गलत काम करत, बड़की जीजी दखिनहो जानी जाए त पूरा गाँव भर प्रचार करे। जाई बड़की जीजी दखिनहो के बला लाई, देख ले, तब कहियो बतिया दिही केतना प्रचार करैनी। तुहे बियाह बियाह का ज्यादा लूट धइले बा ने, लावा यही तोसे बियाह हम कइले। अब बाटू न खुश? हाँ, अब तो हम बहुत खुश बाटी। कैसन लागत बाटी हम सेनुरा पहिनले के बाद? निक लागत बाटी? बहुत ही निक लागत बाटी, जैसे चाँद के टुकड़ा ह धरती पे उतरि गइल बा। जीजी, ए बड़की जीजी, दखिनहो, जल्दी निकरा घर मन से, यहाँ बाटी खुशखबरी तोहा सुनाई। निकरबू घर मन से दखिनहो जीजी? का भइल ले ललकी, काहे इतना गला फाड़ फाड़ के चिल्लाती बाटी? कवन खुशखबरी बा, का खुशखबरी बा? अरे मैया, मैया, कैसे बताओ बड़की जीजी के? अरे हमार बड़की जीजी, तोहरे घर पतोह आवे वाली बा। अरे ए मौसी, सबेरे सबेरे भांग ताड़ी पी के आई बाटी। जा हमार बड़की जीजी, तोहर भला हो, का बताई, वैसे खुशखबरिया बाय। तोहर इतनी निक पतोह मिलत बा, करिया करौछी। हे ललकी, थोड़ी जबान संभाल के बोलू, हमार कलुआ करेठवा बा त का मेहरारू के कलुइये मिली, ओके गोरहर मेहरारू ले आइबे। हम अपने कलुआ के ऐसन तैसन बियाह थोड़ी न करब, पूरा यूपी बिहार हिल जाई अपने कलुआ के बियाह करब। अरे मैया, मैया तो बड़की जीजी कुछ पता है ना है। सही है हमार बड़की जीजी, तोहरे कलुआ के ऐसन बियाह होई कि पूरा यूपी बिहार हिल जाई। सबसे महंगा वाला डीजे करब, खूब डांस करब, तहूँ के डांस करे के परी कमर तोड़ वाला हमरे कलुआ के बियाहे में। ए हमार बड़की जीजी, दखिनहो के बलाला, दखिनहो के बलाला, बड़ी जरूरी बात है दोनों जन से। ए दखिनाही, ए दखिनाही, है, है देख ललकवा कान का बलावती है। बतावा हो ललका बहिनी, कवन बाती बाय, काहे इतना मुस्कियाती जाती बाटू, इतना खुशी के मारे फूले में ना समाती बाटू, यस कवन बाती बाय? दखिनहो के आए ज्यादा हो हमार बड़की जीजी, यह बताई बड़ा तह लोगन के लगे से देखाई बे ई खुशखबरी। का भइल हो हमार बड़की जीजी, ललका बहिनी, काहे इतना गला फाड़ फाड़ के चिल्लाती बाटू? का देख लिए बाटू? बतावा ललका बहिनी, जल्दी से चली अपन काम धंधा करी, अपन काम धंधा छोड़ के आयल बाटी हम। चला दखिनहो जीजी, बड़की जीजी, पहिले हम जौन चीज देखावत बाटी देख ला, फिर ओकरे बाद काम धंधा करे, ओसे बड़ा कौनो काम धंधा है ना। और हाँ हो हमार बड़की जीजी, जा अपने घर में आरती के थरिया सजाई के धया बा, अब ओकर जरूरत ही पड़ी तुहे। खूब बहिनी लोगन, खूब बहिनी लोगन, बड़की जीजी दखिनहो में पटरी खाती रहली है। यहाँ लोगन में पटरी खात खात यहाँ लोगन के बिटिया बेटउआ में पटरी खाए लगल। हे ललका बहिनी, चला लियाई के खा लेना, मुस्की पे धय मुस्की काटती बाटू, पता न कान के रसगुल्ला पाई गई बाटू। और हाँ हो बड़की जीजी, रसगुल्ला से याद आई गल हो हमार बड़की जीजी, तू 10-20 किलो मंगा ले रसगुल्ला, तोहार पतोहिया अब्बे आई बांटे गउआ में काम लागी। ई ललकी पगला वगला गइल बा का? एकर मतिया मार वार उठल बा, एकर याददाश्त लगत कमजोर होइ गइल बा। कोहो हमार बड़की जीजी, तू चोरी चोरी पतोह लियावती बाटू। चुप रहती दखिनहिया, मोके लगत है ललकी पगला वगला गइल बा। देख ला हो हमार बड़की जीजी अपने पतोहिया के। का रे कलुआ करौछवा, हट, वहाँ का करत है बैठ के? का रे करौछी, ई कैसे त सेनुर ओनुर पहिन ले बाटी? हमार नकिया कनवा कटवैया पे लागल ही का ते? हे अम्मा, हम बियाह कइले हली है। चला यार, अपने बड़े मनई से आशीर्वाद ले लेवल जाए। ये बड़की अम्मा, देख तोर पतोहिया कैसनी बाय, हम बियाह कइले हली है। देखा हमार बड़की जीजी, तब हम कहत रहली है कि आरती थरिया वरिया सजाए के रखले रहे, अब तोहर पतोहिया आई। अब न करौछ, तोहार शादी बियाह एक्का झटका में उतारी लेब हमें, हमें जाने ली कि ना करौछी। एक पौआ पहरुआ से सेनुर पहिन लेली तो तोर बियाह होई गया। ना बाजा बाजल, ना सहनाई बाजल, तोर बियाह होई गया, यहीं बैठी बैठी। ए कलुआ, अगर ई हमरे घरे करौछी आई गई, त जान लीहे हमार मरल मुँह देखबे कलुआ ते। तही बताई अम्मा, अब का करी जब बियाह हम कइले हनी, अब हमार बियाह होई गयल है। का हो हमार बड़की जीजी, दखिन हो, अब गाय भर ना चमकी चमकी बतियइबू? चला अब मिठाई उठाई बंटवावा पूरा गौवा भर। भतार काटियो नहीं त इहे देखी के तोहार हँसी ना रुकती रहल, तोहार मुस्की ना रुकती रहल, इहे खुशखबरी रहल ये मौसी। बेटउआ से हम हार गल बाटी, चाहे जवन बोली ले, नहीं त पकड़ के जुल्फिया न नोच लेत मौसी, कुछ बोली ना पावत तू। बेटउआ से आज हारल बाटी। का हमार बड़की जीजी, का बेटउआ से हारल बाटू? एक दाई अपने बेटउआ के रोक टेक लगावलू है, कहाँ तोहर बेटउआ आवत जात बा? हमरे बिटिया के बिगाड़ के रख देहला तोहर बेटवा। ए दखिनहिया, ज्यादा गरगरात हमरे सीना पे मत आए। तै अपनी बिटिया के ध्यान देहली, तहु अपनी बिटिया के रोक लेल होती, बड़ी रोके वाली बनल बाटी। हम तो दुइ तीन बार हिंदियो तोके देल रहनी है, लेकिन काली हमार बिटिया ऐसन हइये ना है। हमरे बिटिया कैसन पूरा गौवा गरवा टोलवा मोहल्ला में खोजले ना मिली है। देखाए देहले तमाशा तोर बिटियावा, तोर बिटियावा सेनुर लगाई के बैठल बा मोहर मरवाई के। हमरे बेटउआ के कही कि हमरे बेटउआ के बियाह भयल बा, तोरे बिटियावा सेनुर लगाई के बैठल बा, जे देखी तोरे है बिटियावा कही कि एकर बियाह कहिया होई गयल। का लड़त हो हमार दखिनहो जीजी, बड़की जीजी, ई गौवा में कहिए से बतिया गुनगुनाती रहली है। अपने बिटिया बेटवा पे ध्यान न देबू दूनो जने, खाली इनके बिटियावन के बिटिया के निहरबू, इनके बेटवा के। गौवा मन के केहू कहा दखिनहो जीजी, त माने के तैयार ना हो, लाठी लेके तैयार होत रहलू लड़ाई करे। खूब गाय भर चमकी चमकी कहा, हमरे बिटियावा कैसन, केकर बिटिया बा, हमार बिटियावा सीता सती गौरा पार्वती बा, दूध से धोवली बा हमार बिटियावा। खूब सीना उतानू उतानू होए है, कूदी कूदी जा लड़ाई करे अपने बिटियावा खातिर। अब कहाँ गई लड़ाइया झगड़वा लठिया? तो आज काहे खराब लागत बा? ए करौछी, हटली कि ना, नहीं त अपन चुरकवा पकड़ के नहीं जमीनिया में तोपी देबे, पटकी देबे दू चार दाई, खुद ही जमीनिया में धसी जाबी। ए दखिनहा चाची, हमरे मेहरारू के कुछ मत बोला, अभी हमार बियाही, हमार मेहरारू हो गई। ए करौछवा, अब त टकलवा कलवा फोड़ देबो, ज्यादा बोलबे त। नेका संभार के होबे न करत, नानी नान न लेले, आयल बाटे बियाह करे। का करबू हो हमार बड़की जीजी, आजकल का लइकिया लइकवा एकदम गुड्डी गुड्डा खेल बनाए दिए बाटे, शादी बियाह का मजाक बनाए के रख दिए हैं। देखत त हइये हउ हमार बड़की जीजी, दखिनो देखा दोनों बियाह कर के कैसे बैठल बाटे, उन्हन के अंदर तनको लाज डेरी शरम बा, कुल कैसे मुस्कियात हंसत बाटे। ए अम्मा, त हमार सेनुरा काहे छोड़ौली, काहे छोड़ौली अम्मा हमार सेनुर ते? नाही मौसी, तुम्हें अब्बे यही सेनुर हम पहिने देबे। अब्बे हम जाने जब लोला कुछ देबे का सर कईबू हमरे लगा तो। देखा हमार बड़की जीजी, तू अपन बेटवा संभारा, हम अपन बिटिया संभारत बाटी। जब से जान गइल बाटू तब से संभारा, अबहिन देरी ना भइल बाय। अबहिन देखा गाँव गाँव के जानत ना बा हमार बड़की जीजी। हम अपने बिटिया के ले जात बाटी, अपने बहिनौरे पठाई देबा, आ तू अपने बेटवा पठा द कमाए जाए। गाँव गाँव त ना मनई जानत बाटे, हम तो खुद ही जानत बाटी, प्रचार खुद ही करना गौवा भर। हे अम्मा, हम कहीं ना जाब, हम एनही के साथे रहब, हम एनही से प्यार करे बाटी, एनही साथे बियाह करे बाटी, एनही के साथे रहब, इनके घरे हम जाब। ए दखिनहा चाची, हम एने अपने घरे लिया के जात बाटी, हटा ता हमरे सामने से। ए कलुआ, हम जाने ली कि ना, भुलाई गईले। जवने में तोके काड़ी ला लतियाइला, वही मेरे अब लतियाइबे। ढेर नानी बियाहे बगैर तू दुब्बर भइल बाटू, बियाह तोहार तय कइले बाटी, हमार नकिया कनवा कटइये पे लगल बाटी ते। ए दखिनहा चाची, मारा मत हमरे चंपा चमेली के, छोड़ दिया, उनके पिरात होई कि नाय? रहा तो हो दखिनहा जीजी, काहे लड़िकवा के मारत बाटू? लड़िकवा के जान लेबू का? लड़िकई बुद्धि रहा, लड़िकई बुद्धि गलती कइ गइली, छोड़ द, माफ कइ दिया। ए लड़कवा, ढेर बोली मती, जाने ली कि नाय? जौन दखिनहा करती बा, सही करती बा। ये पहिले कुछ कइले होते, अगर बिगड़ली ना होती। चिड़िया जब दाना चुग के खेत निकल गई त कवन फायदा बा चिड़िया के गरियावले? अभी सोचत बाटिन मारी गरियाई दे त हमारी इज्जतिया वापिस आ जाई। एक दाई जब इज्जत चली गई त वापिस ना आई। हे अम्मा, तोरे गोड़े गिरत हूँ अम्मा, माफ कर दे अम्मा, आ कह दे कलुई की नहीं मारे, छोड़ दे ओकर माई। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।